कैसे बने? ए भगवान। भाग जाओ यही घरे से, नहीं बताउब। माई रे। अब हम मारे ना, एका लेके पहुँचाई जाओ। अरे मोरी माई रे। हे छोटका, छोटका, आवा प्रसाद लइ ले। का भा दीदी? अरे का भा का, गई रहे हम, बुधवार रहा ना, त गई रहे वहीं विंध्याचल दर्शन करे ला, प्रसाद लइ ले। दा। हाँ। अउ हला उनहू के दे दे, छोटकऊ के। अच्छा। छोटका के दे दे और छोटका के कहि दे बहरे निकलई, केतना दिन घरे में रही। हाँ, तब का ना, हम सबे खटत आही, खट खट देत है, ओ बेडे पर के चापा ही खाली। उहे तौ ना, उनकर तो हम मुँहौ तक अबइ नाई देखे है जब से आई हैं इन्हें। और हम सब एतनी नीक नीक ही, अम्मा के देखी, उहौ पतोहिए नीक लियाई हैं कि नाई? हाँ, तब का, नीक तो होबे करी। अब अम्मा के ओथा हम पसंद न, हमें सबके जैसे लियाई रहे, वैसे उनहू के लियाई होई। अरे, इही के मारा हम कहे देख लई, अम्मा कहतन, "नाही, तू सब जिन देखत जा, देखत जाबू त गिर परबू, एतनी नीक पतोहू आई बाटे।" अच्छा। हाँ, त हम कहे, "चला देख ले," ई त देखइन नाई दिहिन, कहियल छुपई ही। उनका जा प्रसाद दे, अगर देखू त बताऊ कैसन हईन। हाँ, दिनम सारा मच्छर लागत है घेरे हैं। अब जे नहाए धोए न गन्हात रहे, ओका मच्छर ही न घेरी ही। हमरे लगे त आवइ से दूर होइ जाथेन मच्छर, एतना महकत रहित है। अरे दीदी, अब ऐसे ही बोलबू? ऐसे का बोलबू? नेवल लगत तो हैं। अच्छे से नहातू है ये नहीं, साबुन अबुन लगाए के? नहाई था, नहाई चुके, पूजा उजा करे है। अब देख है, ओ अम्मा कैसे चिड़चिड़ात हिन हमसे सबसे, इतना कुल काम फैला रहा, हम सबे करे है, देखे टाइम ही नहीं मिला। तू एक चीज नोटिस करू कि ना, जब से नईकी दुलहिन आई बा, तब से अम्मा हमें तोहे मानब जानब कम कई दे हईन। हाँ दीदी। उही के पीछे बेहबल भई रहथिन। हाँ, तब कन, हे छोटकी के दे दा, हाउ छोटकी के दे दा, हम सबे खाई चाहे जेने खाई, छोटकी के जरूर। हाँ, कहीं दुलहिनिया के पठवाई दे, भीतरा पठवाई दे, हमेशा ही। और देवर, जब से मेहरारू पाए हैं ना, तब ना वो भीतरा ना है। तब का, हगहुन भी दा बाहरे ना निकलते। अरे कई दिन अंदर में एक डब्बा धइले चाहे बाल्टी, वही में कई कई धोए के लड़ाई देवा करई। हाँ। अब पहिले पूजा पाठ करत रहन, मेहर पाई गइन जना, ओनही देवता होइ गई हैं इन्हें। अब का करबू, इतना लेट बियाह भवा, 28-29 साल के होइ गए रहन, झुराई गए रहन, मूड़े के बार झरई लाग रहा, तब जाए मेहरारू मिली। इतनी अच्छी अच्छी लड़की मिलत रहिन, त नहियाए जात रहन, हम ना करब, हम ना करब। अब लास्ट में पता नहीं कैसन से कैले हैं, अब त देखे के परे ना। हाँ, तब का ना, आज नहीं कल तो देखबे करी, गांड खोल के घूमबे करी। इंद्र के परी करे होइहीं, तबन लेट करेन है शादी। हाँ, तब का ना, सुंदर तो होबे करी। चला, तोहसी बतियाई लागे थे ना, त आचा बाचा में भुलाई जाई थे। जाता ही अम्मा के प्रसाद देइ के बा। ठीक बा। तू जा छोटका के दे, धीरे से देख लिहू। अब पता ना देख पाइब कि ना। अब देखा, कुछ चलत ना हो अंदरवा देखे लागे। तू से और हम जात ही। हाँ, जा। बढ़िया उ है। सड़म्फौ न बहुत आगे हिन, बाते में हमेशा हमें बलबलवाए रही हैं। और प्रसाद दई के बर्तन ओर्तन माजने आवा, झउआ भरे गांजा बा। हम बड़वार होई चली बर्तन माजी क्या? नहीं तो उनका निक्यारा बर्तन सर्तन माजे, कहियल गउने क दुलहिन भई रही हैं। हला दुलहिन प्रसाद आई, मुँहा खोला देख लेई तो हैं। अरे बाप रे बाप, बतावा ला, हमरे आगे तू मुँह न खोलबू, अच्छी बात बा है। आजकल का लड़किन है ना, जेठौते के आगे गांड खोल के नाचत है। तू इतनी संस्कारी हो कि हमरे आगे मुँह नाई खोलता हुआ। अच्छा बा है, अम्मा कितनी अच्छी लड़की लियाई है इन्हें। अरे खोल दे तुन, का भवा बा है। अरे बाप रे बाप, हरदम नाही नाही कहत हउआ, अम्मा हर के हइन क्या तो है मुँह खोलै बिदा? खाना वाना बनवे आवत है? अच्छा, अच्छा बहाई है, कुल आवत है ने? तो कहिए चलबू, बहरवा कहिए निकलबू? हरदम ही घरे में बैठी रहबू का ताई के? बोलतउ तो नाही हइन है, लागत गूंग बहिर हइन क्या? बस मूड़ी हिलावत हइन है पनियन की नाही। अच्छा संस्कारी हउ न छोटका, अच्छा बहाई है। एके हम है कुकुर है, सबके आगे पर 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 लगाए रही तो दुम हिलावत की। अच्छा बहाई है, बहुत निक हउ तू। हे अम्मा, हला प्रसाद लइला, विंध्याचल गई रहे ना, प्रसाद लियाई रहे। भले केहू दुलहिन थोड़े दे, और नईकी दुलहिनिया के देहू हमरे। नईकी दुलहिनिया तोहरे पहिले पठवाई दे, तोहे तू ही चिंता धरे रहत अम्मा हमेशा, हमार सबका तोहे रच के चिंता नाई रहत है। अरे, कुछ खाए बा कि नाहीं सबेरे से? खाए बा कि नाहीं? अच्छा, मैं तोहई सोचो नहीं, यहाँ एक डेढ़ महीना होइ गवा, तबई से वो घरई में ऐसे परी हईन, कहिया ला आखिर ऐसे रही? बहरे उनका न निकलबू, उनका बहरियावा, खाना पीना बनवावा, देखा आवत है कि नाहीं अउतई। अरे कुल आवत ओकरे, पढ़े लिखे बा, बड़ी गोर के बा, चिक्कन के। हम सोचत है, ये भाई नई नौसर हवे, थोड़ा दिन और रहाई दे, यहाँ के तरीका समझ जाए, खाए पिए, दो चार दिन बनवा खियावा अच्छे से। हमसे सबे से ज्यादा निक बाटे क्या? तू सब का हऊ ओकरे आगे, और वो का है सड़म्फा ओकरे आगे? सड़म्फा त मान ला हमरा उ आगे कुछ नाहीं हईन, लेकिन हमसे ज्यादा सुंदर बाटे उ। तब का दुलहिन, तोहसे ज्यादा सुंदर, एकदम पातर, स्लिम, एकदम लम्बी के, और इतना नीक ओकर गोर के मुँह, दाँत, एक आँख कुल बढ़िया, एकदम नक्शा देख के करे हई। तोका देखे नाहीं, तबई उ लागत है इतना इतरात है, देखौतई नाहीं क्या मुँहा? इतरात नाहीं दुलहिन, उ करे धीरे धीरे कुल करे लागे। अरे सड़म्फवा आवत गरीब, ए सड़म्फा, अई तनी इहाँ आवा। गई रही प्रसाद देवई, पूछी त इहाँ आऊ छोटकी, पूछी देखे सा, देखे होत बताउबई करे। ए सड़म्फा। का दीदी? कहत हई तू देखू है छोटका के गई रहू? अरे कहाँ देखाइन है, संस्कारी है ने। हाँ। तब का ने? हम कहे कि अरे दुलहिन आपन मुँहा त देखाए दा। आजकल दीदी देखत हउआ सब जेठौते के आगे गाँड़ खोल के घूमत आई है। अरे ओकर समझा दे रहे, बड़ी जेठानिन के आगे ओकर मुँह ना खुले। हाँ, एकदम संस्कारी बा। एकदम संस्कारी है, इन्हें नजर ना लागे केहू के। इतनी निक बाटे? अरे देखे ना कि हम मुँहा खोलिन है, अब जबरी उनका सड़िये छोड़ के फेंक देई। सुंदर होई तबे त इतना घमंड बाटे, मुँह तोपत हईन धाय धाय। हाँ, तब। अरे त हमरे सबके अगवा का तोपत हईन अम्मा, उनका कहा मुँह त खोलाई। अरे तबे का चिन्हत बा उ के हउ के नाहीं। अब जात जब बोलत जा, बतियात जा, काम धंधा साथे साथे करावत जा थोड़ा बहुत, तो खुदे हिल मिल जाए। चला ठीक बा, जात ही तब उनका कह देब बहरे आवा ना। तब का? हाँ। अब करावा। काम धंधा चला करवा जाई उनसे। हाँ, चला। आवा। ये सबे त कामे धंधा को करे पीछे पड़ी हैं इन्हें। ना कि महीना 15 दिन दुनो जनी बनाई खियाई। चली देखी हमार पतोह कुछ खाए कि नाहीं। उहो के सेब संतरा मान लिया धरे रहे, दे दे बेचारी खाए, कोने में बैठी बा। इहीं दुबराइ जाए तो ओकर माई बाप कहीं ससुरवा में जना दाना ही नाहीं खास, ससुई कदर ही नाहीं करे हमरे बिटिया के। आवा दीदी, जल्दी जल्दी, ऐसे इनके निकलते में पनिया हुआ सही है। अरे हाँ गजब, अरे तो यही घरे के लक्ष्मी है ना, जैसे कदम बहरे धरिन देखत हऊ पानी बरसै लाग, अब धान ओन बढ़िया से लग जाए। हाँ, तब का ने। अब तोहे पता बा सड़म्फा, जेकर धान लग गवा बा ना, ओका बिदई पानी अमृत है। हाँ, सोना है, सोना। हाँ, अब जवन धान धइले पूजा गौसाई जाए कि हाँ। अच्छा कहो दुलहिन, तोहरे बारे में अम्मा खूब बताइन, तू बहुत सुंदर हऊ, बहुत संस्कारी हऊ, छोटका कहत रहीन। हाँ, तब का ना बड़ाई लूटत रहीन अम्मा। हाँ, कहाँ इतनी सुंदर हऊ कि हमहू सबसे ज्यादा नीक हऊ, अउर हमहू सह के फेल कइ देबू तू। तनी देखी तउ केतनी सुंदर हऊ। हाँ, तब का रचिया अपन चेहरवा तो देखावा। देवरानी जी, मुँहा त खोला देखी। हैं? कैसन नहीं क्या रहा तनी हो? अरे ना, ना जिराय देबै तोहई हम सबे। मानत ही तू बहुत सुंदर हऊ, एकर का मतलब है? देख। खोल दे। हाँ, कौनो मनई तो नाई हन, पानी बरसत, सब अपने अपने अंदर घरे में भीतरान हन। ए सड़म्फा, तू आँख मून, होइ सकत तोहसी लजात होई। हाँ, तब का न, चला हम आँख मूनत हई। हमहू मून लेत ही। खोला अब दुलहिन, खोला। मुँह खोला। सड़म्फा, बहुत सुंदर हऊ बहिनी, एकदम कुकुरी के गाँड़ी एस मुँह लइके बतावला। इही कहत रहू बहुत सुंदर ही ने। अरे बाप रे बाप। ई का जुल्फी देखा एनकर, ई तो जैसे नचनिया। हे देखा दीदी, रखी बरवा देखा। हाँ, बरवा कहाँ जवन देखी, ई तो बंगली है। देखा जैसे कुकुरी गाँड़। हो पिक्चरवा का नाम रहा रे, जवन हइसे चटिया खड़ी रहत रही। जैसे चंपा के बरवा होई, कैसन दुलहिन लइके आई नहीं अम्मा। एनहे त पार्लरउ लइ जाबे, पार्लरवा वाली कहे, "भाई, कवन मेहरारू लइके आई हऊ?" हथवा जैसे लवंडा। अरे राम रे राम, तोपला, तोपला बहिनी, कोम्हिलाई जाबू, तोहे नजर लागी जाए। आई जाबू। हाँ। ढके रहा, ऐसे ढोंक ला तू। तोप ला, तोप ला, नहीं तो वहाँ केउ देख ले, नजर लग जाए। ए दुलहिनिया, आई जो तनी अम्मा के भेज त। अच्छा, ठीक बा, है। छोड़ दियो। का नाम है तोहार? आ? हमार नाम इंदु। अच्छा, विश्व सुंदरी? अरे राम रे, वैसे ही बटबऊ की हूँ सुंदरी की नइया। आई सरका दीदी। अरे बाप रे बाप, ओका का निकाल लिया मत कहू बहरे। काहे के बड़ी सुंदर हन कबिला जाई, क्या बहरे लेहे आए? तो ओका घर में रह गए हो तू, हमार कहे के मतलब। कहत रहू अम्मा तू कि बहुत सुंदर पतोह बाटै, लत देखे ना त का? चला देख लू बढ़िया को, जा काम धंधा करवावा और सिखावा। अरे तो हाँ देख ला। देखाए, हम तो देखे हई। अरे ला फिर देख ला केतनी निक बा। अरे, ई नाई है। कैसन नी? ई नाई है। हम दुलहिन देखे रहे एकदम गोर चिकन, तोहसे दुनो जनी से ज्यादा गोर रही। ई तो हमें लागत दूसर है, बदल देन। कैसन दूसर है? तोहइन त कहू माँ पतोहिया बड़ी निक बा, निक बा। हंसत है हो, अबे देखा। माई, ई तर हमार पतोह नाई हमें लागत, एकर इतना बड़ा बड़ा बार रहा, इधर एकरे बरवाई नाई बे। तो बंगला कटाए हइन, हमार बार देखा या, कितना बड़ा बड़ा बा। और हमरी की नाई बाई कहत हवे तनी सुंदर हइन, ऐसी खराब ही हम। ऐसे नहीं कहा हम हई। अरे बाप रे, हमार किस्मत ये जर गई, तो अब इनका नमवा का हवे पूछे? का नाम है हे गुंगा? का नमवा का है बिट्टी? हाँ? सुंदरी। सुंदरी, ओकर नाम इंदु रहा। एता कहता है ना विश्व सुंदरी है। के कवन है पगलान रहल का नाम सुंदरी मुंदरी धई दे। सुंदरी मनई, सुंदर मनई धरा था कैसा, ए भगवान, इनका नाम तो बंदरी रहे चाहत रहा सुंदरी की जगह। ई लागत है बदल दिहीन, इनकर महतारी बैठा के बिट्टी, सुंदरी घरे छूट गई, तोहार नाम बंदरी है। तू गलत कहत हऊ, तोहार नाम सुंदरी होइ नाई सकत। थुम्मा फुला के बैठी आइन, बाला पहने आइन हो बड़ा बड़ा। अब अपने सुंदरी से ला काम करवावा। अरे काम काव करवाओ, एकरे कुछ आवत है कि नाई? लिया के जा काम करवावा अपने सुंदरी से। ए छोटका, आज का खाना पीने कुछ सुंदरी बनाई ही। हाँ। हाँ, जा सुंदरी, खाना बनाई ले आवा। बिट्टी, चल बनाई ले तू तब का खाना। लिया जा तब बनवावा। चल बनवा खाना पीने, बाजू से अपन काम धंधा करा घरे में। हाँ। जौन भा तौन भा। अब का करी, 17 साल से बियाह नाहीं होत रहा बेटवा के, भला कैसो गाड़ी हरदी लग गवा, वही बहुत बाटे। अब छोड़ब बहाव त दूसर मिलबो न करे। हाँ, चला। चलो दुलहिन। जा बनवावा। ला देख। काउ ला देखा, रड़ाऊ? हमें का गरियात हौ दीदी तू? गरियाऊ बना त का करब, रड़ाऊ? कहत रहू बड़ी सुंदर बा, संस्कारी बा, भतार गाड़ऊ नहीं त। कवने नजरे देखे रहे रे? अरे नाही दीदी, हम तो सोचे सुंदर बा, कहाँ हम ओकर चेहरवा देखे रहे, बस मुड़ी हिलावत अही, नाही, नाही, हम क्या बड़ी संस्कारी बा है, बातौ नाही पलटत, न बोलतै बा है। सोचा देवर केतना मेहर बसा हन कि एकरे संगे एतना दिन से रहिले हन, एक महीना से, आज तक कहेन नाई कैसन बा, कैसन नाई। उन्हीं तो खाली सोवई से मतलब रहा ना। हाँ। हमें लागत ना लइटिये बुताई देत होए और वो सोई लेत होए ही, बात खतम। हाँ, समनिये निक होए बस। तू तो समनिये चली जात हू। अपन समनिये देखे हऊ, इतनी बड़ी खोए। अब ढेरे बोलत हऊ है दीदी। हाँ, हाँ। ओइसे तू हबई के हू। हाँ। अंड संड बोलत हू तो सुनबू ना। सुनबू ना। हाँ। अब का करबू? रहो नहीं संगे, पगला संगे। पगला संगे रहत रहत तो हम पागल होई जाए। घंटा मन करे संगे रहबई। आ देवर रहि लेत हन त हम ऐसे कर हमें छिनारी का हई भवा बाटई। हम तो उनकरे संगे न रहि पउबई, जान ल छोटका। हम तो सोचे रहे निक्का आए दुलहिन, जे माल पे देखत हऊ नीक रही ने। देवर से कह दे बेकार नौकरानी की नहीं है रख ला, एक खौर बियाह कइल अच्छी खासी लड़की लियावा, कतौ नात रिश्तेदार में बियाह पर एका लई जाए लाए बाटेन, उही नेकुरा चुआए। हाँ, तब का ना, तबे तो मस्त मार थूक लेहे रही है, फुलाए रही। हाँ, इनसे ना कही तो खाली काम करावे, जो देख बूढ़ा का करावत अहिन। हाँ, जात है देखा बाबू दीदी, तू पता लगावेगा खिलाड़ी के। हाँ, हाँ, जो। ठीक बा, है, जात है। हम तो छिनारी के एकदम पगलई होइ जाब इनकरे सबके चक्कर में। तने बुढ़िया का तोहसे सुंदर बा, ए खाक सुंदर अहिन। थुकबन करी ऐसा लड़की पे हम। पता नहीं देवर कैसे रह लेता है एकरे संगे। का बात बा, कौनो तो बात जरूर ही होए। दहेज पाए हन का चौचक, जब सही सुनि लेत हन। एक तो दइयो हर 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 मूते बा, कहि देत ही पकौड़ी बनवावा, पकौड़ी नाहीं आगी बनाई दे, चटनी के जरूरत नहीं रहे, गिराई दे। हमरो किस्मत जरि गए, बेटवा के बियाह करे, हम तो सोचे इतना बढ़िया देख दाख के करत ही, का जानी कैसे लड़किये बदल देहेन, इन्हन पागल गेगल दे देहेन। अब उन्हन दुनू हमें घोंस घोंस मारने ही दिन और रात ताना मेहनत से। इन्हन दुनू मिली आइन के इतना छरफर हइन, अब ई पगलेट के दे देहेन हमें भूजे बिने। पता नाहीं गुन सहूर होए कि नाहीं, खाना पीना बनवाए के। देखत है बनवाउब, चलत है सिखाउब। एक दुइ महीने एकरे बाद खाना पीना बनइहीं त रख लेबै, नाहीं त छोड़ छाड़ देब। का करब, दूसर बियाह करबै। अब हाँ झंझट करी त उहो होए कि इतना देहे लेहे, इहू बेचारी किस्मत जरि गई। ए दुलहिन, उही टोकरी में भाजी भी लियावा। हाँ, बहुत गुनी है उ, बीत जाए हमार दाँत निकार के। राँड़ के बिटिया, ई का लियाऊ है? टोकरी में भाजी बा, गोभी, फुलावर और बोड़ा बा, ई सब्जी है? तोरे घरे ये बनत है का? हैं? सब्जी ना जनतू का हुआ है? आ? करे, ई का हुआ है? ई सब्जी? दाल। हाँ, तो दाल है, तब कैसन सब्जी माँगे हैं? काटे बिना, चीरे बिना, तो नून लइके आए हैं, यही खाब का? ये तो किचन के लगे रहत है, वही में डाल जात है ना। इतना ना जनते का? ना जनते? हे भगवान हो। तो का कइ लेथे? बर्तन माँज लेथे? हाँ, कपड़ा धोइ लेथे? धान लगउबे? धानो ना लगाइ पउबे? तब का करबे? चल बर्तन माँज, अच्छा चल उठ। तोसे बर्तन ही मँजवाउब, गोबर ही उठवाउब। जैसे गोबर ही ऐस बाटे, वैसे भूजे बिना दे दे हन, तो का करब? भूजबे न करब। माँगत आई सब्जी कटाई बिना लियाउ, कटवाई दे, तो दाल और नून उठाई लियाइन। एस पगलेट हइन, हमार किस्मत जरि गए बा। हे सड़म्फवा का बोलाई बा, हाँ, तू हो हमें काँव, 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 काँव कहि के हमार खपड़ोइये नोच ले, उ तो और करेजा नोच ले, कहे लियाई हउ जा खियावा बनवा, इतना दिन हम सबे बहुत बनाए। चली इनसे बर्तन ही मँजाई पहिले। करे ई माजत है बर्तन तैं? हाँ? माजबे? ऐसे बर्तन मजात है? एकौ सबनो लगाए हउ, ऐसे धोइ धोइ धइ देत हउ पानी में। मतलब तोहरे बर्तनौ माजे नाहीं आवत का? का करब तोहन लइके? धानो लगावे नाहीं आवत कि खेती बारी काम करवाई तोहसे, बैले से खटवाई, और ऊपर से बर्तनौ माजे नाहीं आवत, खाना बनवे नाहीं आवत, तब का करबू तू? का रे बड़की दुल्हनिया? ए सड़म्फवा, अब हाँ अइहीं उन्हन तोहई अच्छे से सिखाई देइहीं। जानू जाते भेज देब उन्हन के। अब हाँ जब कुटिहीं बार ऊपर ऊपर मरिहीं न, तब रोऊ जिन। अरे बाप रे बाप, हो देखा ल पगलिस बर्तन मजवावत है इन्हें, धोए धोए ऐसे ही रखत है, कनी कैसे बूढ़ा खइहीं, दई देने ही बनाई के बूढ़ा खाई त लेबे करिहीं जूठे मीठे में, जौन उनका दुलारुआ पतोहू है वही है, ककरे हम जाई चोकरत हइन, हमें घंटा जाबे। चलत हई दीदी के बताइबे ना कैसे मांजत आई है। अब मजबू, हमें लखत हुआ भाई। ए भगवान हो। हाँ, माज के धोए के धइ दे, उन्हन आवत हन बनइहे उही में ना दाल भात, तब खाए लेहू। अब हाँ, उन्हन खुदे देखी बर्तनवा कितना निक माजा बा। हाँ, ऐसे माज ले आवा। ऐसे तोरे घरे मजात रहा का? ऐसे मजात रहा तोहरे घरे बर्तन? साबुन लगा के ना मजात रहा का? माटी से माजत रहन तोहर माई क्या? एक त निक के देखे रहत, बदल बुदल दिन, पागल गेगल दे दिन, और ऊपर से बर्तन माजत हइन बाल्टी में, धोए धोए धरत हइन, या केथा बिना सबुनमा धरे हई। हे भगवान हो, हमार त किस्मत ही जर गे बेन का लइके। का का हो दीदी, हमें भेज दिहू है उनके गाड़ी के पीछे पीछे, अपने यहाँ बैठ के मोबाइल चलात हऊ कब से, 1 घंटा से। तो का करत रहू तू? गई रहू गाड़ी के पीछे पीछे, सूंघत रहू का साड़ी उठाई के? अरे नाही दीदी, जानत हू बूढ़ा गहन बर्तन मजवावे, ओकर ना ऐसे झोटा उपार के बर्तन मजवावत हन, और ऊ का काम करता है, जूठा बर्तनवा जैसे बा खंगार खंगार रखे जाता। हाँ, तो ऐसे रड़वा करे हो अपने घरे ना, लगत नैहरे में ना कुछ करे धरे ना, ना दलिदरे के बिटिया रही का? पता ना है क्या है इन्हें, हमहू, हमें चोखरत हन सलाम्फा, सलाम्फा, हम कहे लेंच जाबे इनके लगे। कनवा जिन फार, आराम से बोल, मनई कुल बतिया आराम से बोलत है, धीरे धीरे कनवा में बोलत है। केकर डर लाग बा? आय बताओ, केकर डर लाग बा? तो फार दिया था, जैसे तोर बहत सोचत है, हमरा बहाई लाग गई। अरे नाही दीदी। एक काने वैसे कम सुनई लाग है, पर्दा फारे रहत है ताई। आधा पर्दा छितराई गयो अब हमार। देखी। आराम से बोला कर। अब करे लात खात रहिन का? हाँ, तब का ना, बार उचार पर बताई कैसे मारत रही ना? नाही रहत बतावै के। धमक देबू वहाँ बतावत बतावत। तो ऐसे मार खाई ले करता, बनकर मार खात ही न। हाँ, तब का न, मंगाइन कनिका लेके आथिन कनिका आओ। अब बतावा के रखे, नहीं पागल गेगल। रुक त हम देखत ही जाए के ना। हाँ, जा देख ले, तहूँ अघाई जाबो। हाँ, जाता ही देखब का अघाई जाबो। हाँ, बड़ी आइन है। बतावा ले, इतना देर से मोबाइल लेके चलावत रहीन है। हे दीदी, हे लकवा खोले जा हो। खोली तो हइये न, का करब हम? अब ले रहा बा, कुछ होइ जाए, कहीं टिप दाब देस, बिगाड़ देस। हम चलत है आपन काम करब के, बड़ी आइन है। सब्जी उब्जी कुल लई के बैठ गई है, अब चलत ही पागला से चिरवाउब न, देखी इहउ आवत है कि नाई। अइसन आगल पागल लइके चली आई हैं कि एक जने उनका बहोरई में लागई। ए छोटकी, नइकी दुलहिनिया, आई बहरे निकलता। खाली नउहाते घूंघटवई काढ़े तोहर माई बाप सिखाए हैं कि औरो कुछ आवत है? हला आलू चीरे त। ला, चीर ले तू, चीरे। खाली मुस्की मारे सिखाए हैं। चीर लेने, चीरे देखी, चीर लेथिन। वाह वाह, जवन पतोहू अम्मा लइके आई हइन, इन्हें त चारई दिन हम बेच खाई ने आए। अरे राम रे, ऐसे आलू छोलात है रे, कुल काट काट गोज्झा निकाल दे है। अब रहे छोलै के, भतार गाड़ो नहीं त तू त बर्बादइ कइ देबू। ऐसे छोल जात रे। मुँहा का भवा तोर, मरिगे का मुँहा? सड़म्फवा, ए सड़म्फवा, इहाँ आव। का बाटे, का चोखरत हू है पागल के बीच में? आई हे देख कैसे अलुइये चीरे बा। देख, पूरा कैसन कैसन यह गोज्झा निकाल देहे बा, तना तना गोज्झा निकाले बा। अरे बाप रे बाप, ई कैसे आलू चीरे हइन है? ऐसे कैसे आलू चीरे है पगली? ना हाथ घुंघटा काढ़े जना है कि देखे ना आए खसका। ये खाली इनकर मनई जुल्फी देखे। हाँ। इनकर संग त हमार ना बीत पाए छोटका। त हमरा बीत पाए का? पगल संगे रहबुन दीदी, पागल होइ जा। अरे तई देख, हम एक खाऊ छोलवाई देत ही। छोला हो, देख कैसे छोले। एकर गाड़िया बस बचावा है हो, मुड़िया तो फेंक देता है कुल नोच नाच के। मुड़िया गाड़िया कुल फेंक देत, पेटवा ही बचावा। देख, ए अम्मा, आवा आपन बहू बहोरे। ए, तब रखबो करबो, पगई ना बो। या, आलू चीरे बा। अरे मोरे माई रे, ये तो हमें बेच नहीं ही। बेच। चार महीने में लागत भिखारी बनाई दे। या, देखत हुई। कहो राड़ के बिटिया, ऐसे तोहरे घरे बनत रहा का भाजी? आँखी ना देखे हऊ कुछ? इतना इतना आलू निकाल लेबू, नुकसान करबू त का बने? बिना छोले? कैसे बने? ए भगवान। भाग जाओ यही घरे से, नहीं बताओ बा। माई रे। अरे, हम मारे लागब। एका लेके पहुँचाई जाओ। अरे मोरी माई रे, ये तो लाइबी तिही। छुरिया छोले रे, ना मार दे ई पगली। एकर कौनो भरोसा नाहीं। बाप रे बाप, ई लागत है दिमकवा कटक बटवाई की है, लागत है अंदरमो से उ बा। कुछ भी बतिया हो तो कैसे नहीं मुस्की मारत रहत अम्मा। अरे तो पागल के गल है तो और का करत है? जना उचारत ना बार तोहार ना इनका का उचार लेते हैं। इतना दिन से हम आज अपने दीदी संगे रहत है, कुछ नाहीं करे। काली का आई हुई बिटिहनी, हाथे में लिखे बा लोग के है ये। अरे बाप रे बाप, देखा था वो नाम ओम लिखले है भाई। अरे पगली, देवरे के नाम राहुल है त कैसन आलोक लिखे है रे? दू दू भतार हन का तोरे? हंसत है, मन कहत ना, ये चकुई ना गलगलाई दे। ले लइके आइयो पिया पतोह, बड़ी खुश तो भाई रहो, पतोह, पतोह, पतोह ले। ढेर तेज दिखाओगा। तू एक काम कर दुलहिन, फोन कर एकरे बापे। अब आई कोहड़वा, कोहड़वा मारब। मुँह फाट जाए। का मारबो? मार दे तू ना। लेके जाए का भगावा यहाँ से। बढ़िया, ऐसे दीदी सोई रहबो ना, टही चाप दे ई त। हमार तो फाटा था। हंसबे, आय, हंसबे, एके मजा आवत है। अरे ले जाके पहुँचाई दे, एका रहा ले ना आए भाई। तो ले जो तू पहुँचावा, हम का करे पहुँचाई? जे ले चराऊ पहुँचावे, जहाँ गुच्च कह दे अपने देवर के। हे जो रे, अपन बैग से पैक कर निकल। न जा। कैसन ना जाब? ए, का बिना बोली निकल के कब से हम सबे कहत है घूंघल का वही बोलतू ना, बोलतू ना, बोलतू ना। काहे ना जाबू? ये हमार घर है। अच्छा, एका बिना चालाक होइ गई हइन। महतरिये सिखाए होए ना, इनकर घर है। चली जो अपने नैहर, यहाँ जिन रहू, यहाँ हम सबे न रखब तोका। ई हमार ससुराल है। हाँ, ससुराल है। भगवान, कैसे बीते इनकर, हमरे पसीना आवत है ना। तो थूका का चुआवत है, पीने आओ। ससुराल है तो भेज देबे का? पीबू का? अरे मोरे माई हो। का रे? अब हाँ हो गई लठिया रे, तो ना भाई कर जब ना कि उलट दे। अब ये दिन देखे बतार थूक पियब। केस बोला ता है, देखा, एका भी तो नाई पागल बा, बस सूरत नहीं तो कलूटा। कुकुरिये से। हाय ना, हर मुका तो होय से रखा था। चुप रहो, सनफवा वहाँ तोर हुई लगे है, बरवे उपारे। कैसे उपारे बरवे, एकरे काम है क्या? हाँ, चढ़ जाए। ढेर हम अरे मार दे रे, खड़ा होकर। आय, हमें क्या करे मारता है रे? का रे सनफवा? ई हमें कितना दिन पगली मारा ताटा है। तो जैसे पगला गए करे, भूत ऊत चढ़ गए बाबा। भूता तूता थे का रे? तो कितना बिना हमें मारे ताई? हमें क्या करे मारे है रे, आय? ये निकाले वही है। भाग, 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 जिंगा इस ताई। लात खा जावे सनफवा। इनका लेके जा तुरंते खेदा। अब आज गोई ले जात है, पहुँचाओ, तू जा अपन काम करा। अब हम जात ही अम्मा, एक मिनट ना रह, भतार काढ़ नहीं तो जात ही। अरे दुल्हनिया हट तई, का हम बताई थे बुर्जरी के। हट तई थे। कुकुर नहीं के। करे, तई उन्हन के मारत है, तोरे लाज ना लागत, हाँ? करे, बोल, ओका मारबे? मारबे तई बताओ। ओका मारत है, आई है त इतनी बड़ी है, बता। मारे भी ना है, आई है, मारत है, मारत है। चल तो पहुँचाई दे नैहरे जा अपने। जानू, ई तू रहे ले ना आई है, डंडवा कहाँ बरे? डंडवा लिया उते ने का पीट दे। अब ई दांत निकारत, दांत निकारत। ले चली पहुँचाई दे। भाजी काटे के न सहूर न गुन के थौ के आई हैं हमरे पतोहुन के मारे। इतनी पढ़ी लिखी हमार पतोह। इनका कजनी कैसे लियाए रहे हम। अरे वो देखा, हमहू से बहा जाता, पीट दे बहा। ये भाई बाप गाड़ो, तो ऐसे मुड़िया धर के गाड़ दे भाई, पगलाई देखाबू तो। हमरे लगे पगलाई चले ना जानू, ऐसे मारब मारब तो हर चमड़ी नेर ले भाई, समझो? मारे बिना बल भवा हो इनकर, मन बढ़ी जाता हिन। हाँ, फुसका गाड़ रहे हैं, सहूर के थौक नाई बे। दुनो पतोहुन के ऊपर हाथ छोड़त हइन, हमरे ऊपर हाथ छोड़त हइन। लखियाओ बाजू से बनाई के कह दे, बनउबे जिन करही उन्हन, अउ खियउबे जिन करही। ले रे, ले धर। अबे ना मनबे रे, अबे ना मनबे, अबे ना मनबे ताई। अबे और लात खाबे का? हाँ? हाँ? तोर गलवा तीर दे, हंसता है अबे। और बताई का ऐसे तो तोड़ देबे, बनाहू खियावे ले न रह जाबू। ले चल पहुँचाए देब, चल उठ। अपन झोला झंडी ले, ले चल, ऐसे तोड़ देब हथवा। चल उठ, उठ। हाँ चल,